कहो, 7 घड़ी ले सूती हो तू, और एतना कुल कुर्सी कछावर तोहरे भुखान है, एतने देर तक तोहर सूते के चाहिए हो? मने नैहरे का आदत नाई तोहार छोड़ पावत हो अबहीं। नैहरे सूतत रह्यो, 7 घड़ी ले सूतत रह्यो, ई ससुरे आयो तू, तुहे चेते के चाही। का बूढ़ा नरक करे हियो, अकेले करे के परत है। नैहरे भौजाई लोग मिलके करत रही वहाँ काम धाम, और यहाँ आइगा हई देवरान जेठानी सब सूतत ही हैं अबहिन तक, हम्मा अकेला करे के परत है। तब जब तू सलिया भर नैहरवा बिताई के आयु है, तो कुल देवरनिया जेठानी तो यहाँ निबकाई, अब तू निबकाओ जैसन देखाए तोहरे। हाँ तो चुपाई मार के ऐसे जाओ, अकेले बनावे के है। हमार बनावे ना का आदत छुटी गा, अभी हम नैहरे से आई, धीरे धीरे आदत परी, और देर तक वहाँ सूतत रहन, धीरे धीरे आदत परी तो जल्दी उठब। अब ई जवन कुल पैदा करे हूँ, एन्हे के बड़े भी ना हमें बनाई खियाई। बूढ़ा तो औरो हिसाब लिहे डारत ही, कचवाई दिही दादा। यहाँ को आन मर देख मुँहे। अब 7 घड़ी ले तू ऐसे भात रीन्हो घंटा भर। गजब नरक करे ही, चश्मा हा डोली उनाई जात ही। ऐसन है ना बूढ़ा, तू ऐसे चली जाओ, जा कहीं कहूँ असारा असारा में बैठो। अदहन भीग गहा हमार, चाउर छोड़ दिहे है, रीन्हत है। अब्बा उतार के धई देबे, और कोहड़ा का तरकारी छौंक दिया। तरकारी भात उरिया के धई दी था, खा लिहो घर भर। देखत हो इतना घाम लागत है, छाता तान के खाना बनाइत है, और हमरे इतना नैहरे मौज है, छपरा छवावा है जहाँ खाना बनत है। और हमें तो लागत है जान के गैसवा खत्म कर दी सब जनी की, आवे वाली हैं वह बनई है अपन चूल्ही पर। अब हम आइ गए तो हमार चूल्ही में नंबर लगाए दियो है, सब जनी गैसे बनावत रही हुई हैं। क्यों ना गैसे वैसे बनावत रहा, सब चूल्हे बनावत है साइड। देखा था सब जने, यह न का बोला ना हुआ, ना किम बोला थी बूढ़ा हमरे, देख लियो। और सुनो, लड़कन वड़कन का वहीं बहरे सहेजे रहो। भौजाई लोग हमरे खाना नैहरे बनावत रही तो हम अपने लड़कन बच्चन का सहेजे रहत रहन, तो जब सहेजे रहबू तब तो खाना बनी पाई। अरे तो एक ठू हुआ तो सहेजियो लियो, आठ आठ ठू क्या सहेज पाई? कहा बूढ़ा, जब तक हमरे लड़के बाले ना होत रहे, हम सुनाए सुनाए तू मार डालत रहे, दौड़ दौड़ नैहरे हम जान बचा के चली जात रहे नहीं नाते। और जब हमरे होए शुरू लागे तो तुहा आठ ठौरा ढेर देखात है। जो हलिक नाई भय रहे ना हमार भय वे भतीजवे, तो हलिक भरिया जीव कचवाए रहत रही, रुअत ताना मारे के लड़के ना होत हैं इनके। और हम अपन जान बचा के चली जात रहन, नैहरे रहत रहन। और जब हमरे होए लागे तो इन्हें गन्नात हैं। कहो बूढ़ा, अभी कहाँ कै ठू हाँ, आठे ठौरा तो है, तू कचाई गयू। कहूँ रावण घत 100 ठू तो है नहीं। अब अगर लड़कन संभारी पाओ तो ठीक है, ना संभारी पाओ तो हम नैहरे के राह पकड़ी। अरे अब की हमार बेटउआ तुहे जाए नाई दी, का जानत हो तू, साल भर से नैहरे तू परी रही, हमार लड़का यहाँ वहाँ डुडुआत रहा। वो नहीं मुँह तो का घात है कि नहीं? हाँ तो जहाँ हुए जाओ भेज दियो, आवे लड़कन पकड़े में नहीं। हाँ तो ठीक है, भेजी था। जाओ जाओ भेजो, वह तो हम चाहित है कि वह आवे। हमरे बगलिया रही है तो हमार कमवा सरगराई। का रे, तो नैहरे जाते हो नहीं वही दुआरे वारे खेलो, जब होई जाई तो बोलाई, कचवाओ ना हम। ई मामी वामी लगे ना हो कि मौज है कि तोहरे लोग का हरदम रखावत रहन, दौड़ दौड़ परस परस खवावत रहन, और तोहरे लोग के नाते भौजाई लोग का हरदम डांटियो गियर में लिए रही। अपने घरे आइ गा हो, ये हम मरबो करब, तोहरे लोग का पिटबो करब, नहीं भागे यहाँ से, जा भाग बाहरे। ई का रे, आधा मिला गए तो नहन काहे खड़ा हो, तो नहनो जाओ, जब बन जाए तो बुलाए तो आए खाओ। ए, अनहरे ना आइड वाला था, अच्छा रहे दियो। चलो कौनो बात ना है रे, तोरे खड़ा रहो। हाँ, छोट छोट हैं, कुल का समझबे करी हैं। आओ, आओ, तोहरे इंतजारी रहा, कहाँ रहे हो? कहाँ रे? जब कुल मिला चला गए तो तोहरो दूनो जाओ। देखो, एक मिला भी रह गए। जा, जा, जा रे, जा तहु खेल बाहरे। होई जाई खाना तो बुलाई। हाँ, गए तो कुल मिला। जानत ही गए कुल मिला, सुनी था पिछवा खड़ा होई के। देखी का मम्मी पापा से बतुआली, सुन ले तब जा। का हो, अब लइ आओ तब बहुत घूमत हो तू। कहाँ घूमे टहरे पाइत है यार, देखत हूँ लड़कवे घेरे रहत है हरदम, कब्बो तुहें कब्बो हमें। भला भाई गजब बाटे, चलावा कर तनिक देख लिया करी। जानत हो दिन भर में तुहें 2-3 बाजी घर में हाले के चाही जानबूझ के। मने देखत हो साल भर से नैहरे परी रहन, तुहें तो ई सोचे के चाही दुई चार चक्कर चला जाल करी घर में देख ली मेरा रुआ। तो यार का करी, लड़कवन का कवन इलाज है? अरे दादा पिछवा देखो हो, एक मिला खड़ा होइके सुनत रहा हमार तहार बतिया, तनी पिछवा देखो। अरे का रे सारे खड़ा होइके महतारी बाप के बातन कथे, नाई भागे यहाँ से, अब पकड़ के कनवा गरमा दिया। जहाँ दो दिलों की मुलाकात हो गई। अरे नाई भागे रे सारे, खड़े खड़े गाना गावत है, तू हला तो। अरे चला भला भाई, दूरे खड़ा हो, कोहड़ो खड़ा हो गयो, बाय पर यहाँ अम्मा कहूँ से। दिल का रिश्ता बड़ा ही प्यारा है, कितना पागल ये दिल हमारा है। ई का हो? ई जौन कोरम है, यो सार गावत है, छोटा है पर खोटा है। जा भला भाई, साल भर का होई गा, बाढ़त वाढ़त है ये ना है, का कहूँ डांगडर के यहाँ देखाओ, लागत है बांठा रही। यहू का हरदम अब कोरा वारा मना लिहे रहो, छोड़ दो, उन्हने गोली में खेला है। अब वह करही के परी, उन्हने के गोल में इनहू के छोड़े के परी, ये दुनिया पढ़ लिहे हैं। कैसे ठिकाई यार? परकावा तो चाहित है बूढ़ा लगा, तो वह परकौते नाहीं कौनो लड़िकवन का अपने लगे। अब ऐसे तुहाँ हम्मे एन्हन हरदम लसे रहिहैं और का। अरे एन्हन सारन का वहीं तुहाँ नैहर में छोड़ के आवे क रहा, अकेले अउतिउ। बहुत बड़ा गलती होइ गै, सही बात है, बहुत पछतात है। यहाँ हुआँ तोहरे लोग का फुफ्फा देख लियो, 34-34 साल का हम हई, 35-35 साल का एनहू हैं। ई उमिरिया काहे बतावत हिउ? यह नाते भला भय कि जौने जाने अभी हमरे बुआ कम उमर के ही हो फुफ्फा, 34 साल, 35 साल कहूँ ज्यादा हुए। हाँ, हाँ, तब और का, कहाँ ज्यादा उमिर है अभी हमहू तू, अबहीं सबका उमिर पर बियाह होत है यार। टुकुर टुकुर देखती हो क्या? हे, आंखें तेरी, हे, चेहरा तेरा, आंखें तेरी, हे, चेहरा तेरा। होंठ तेरे अंगारे, अरे आँख तेरे कजरा रे, हे तुझे देख के कुछ हम होया लागल। दूरे रहो, भात जरि जाई, बनाए लेवे दो खाना पानी। छुप छुप मिल रहे हो जरूर, कोई बात है, पहली मुलाकात है, ये पहली मुलाकात है। अरे बाप, तनी दूरे खड़ा हुआ हो। एका लाओ दइ दो ना, वहीं बहरवा पटक आई, अम्मा खेलावे। उहे करे के परी दादा, उहे करे के परी।